हमार तीनों भाई। का हो मझिलको, अभी यहीं ठाढ़ी है, अरे चाहिए पानी। अरे उ कुल देखही में लागत है, कितनी बड़ मनई देखात ही। आई गए हमार तीनों भाईवे। हाय रे मोरा मझिलका सझिलका बड़का भाईवा। नजर न लागे हो मझिलको छोटको हमरे लोग के भाईवन के ऊपर केहू के। अरे गान्ही के तीन बानर यस बैठा है, नजर लाग जाई। अरे मझिलकी सझिलकी, ट्रैक्टरवा के पिछवा देख टरालिया मा। अरे हे रे हमरे लोग का तीनों भाई आवे, खांची भर समनवा लइका आया और या। नाक पूँछ रहि गा पतोहन के सामने, ऐसा भाई सबका मिले रे भाईवे। नीक करे बड़कू मझिलकू सझिलकू भैया तना कुल लइया हो। तीनों जने मिलके लाया है भैया। अब तो पतोहिए देखी देखी सुलुग जइहैं। सुलुगिनाई जइहैं रे दीदी, खिसियाई जइहैं। का करी बहिनी, हर दइये तोहरे लोग कहत रही कि पतोहियन के यहाँ ढेर ढेर सामान आवत है, तो कहे न लाओ चलो अब की तीनों जने मिलके और इतना लइ चलो कि पतोहिए देखी देख खिसियाई जाए। अब की तीनों जने मिलके इकट्ठे ला हई। अरे हमारे भाईवे, तोन्हन के मुँहा मा घिउ शक्कर। अरे दीदी, टराली भर सामान भर के लइके आवा गा है और मिठाइयो नाई, मुँह मा घिउ शक्कर। अरे बाबू, तो बात का बात हुआ है। चलो उतरो, अब देखो कितना इंतजाम कराई था। अब तो पतोहिए मारे डर के औरो दुगना इज्जत करिहैं रे भाईवे। हाँ, सोचिहैं कि आए रे दादा, बुढ़ियन के नैहरवा से कितना कितना तीजी का त्योहारी आए। हमरे गड़िया पर से तीनों जने उतरी जाओ, हम लई जाई अपन गाड़ी, और अपन टाली ट्रैक्टर का सामान उतारो धरो और मेहमान नवाजी करो। कितना किरावा तहार होई गा बाबू? अब 1500 मा बान्हे रहो घर ही, अब हमरे गड़िया के दमवा दई दो जौने पाहो बैठ के, और टराली ट्रैक्टर का हमार कोनो जिम्मेदारी थोरो है। 1500 मा तो हम टलियो ट्रैक्टरो तोहरो गड़िया जानत रहन हो। ऐसन है ना बाबू, लई लियो तू 1500, लेकिन फिर हमरे लोग का आने चला आयो जब फोन लगाई। हाँ, यो वही पैसवा मा। अरे तब का 1500 फिर मांगे लागब का? उतरो तोहरे लोग। ए, दखिनहियो, दखिनहियो रे। तनिक बोलाओ हो बड़को मझिलको, कौनो उतरवावे समनमा। अरे या दखिनहिया, अरे हमरे लोग का भाईवे तीज त्योहारी लइके आ है रे। चली आओ फौज फक्कड़ उतरवाए दे समनवा, भारी टराली ला है। और या कुल मिली उतरवाए दिया। अरे तीनों मामा नमस्ते। जियो, सुखी रहो। अरे दादा, अरे टरालिया भरी का सामान। या मोरी मैया, इतना तो हमरे कुल मिलिन का मिला नाई आवत। का भाई? आय? चलो उतरवाओ, और अकेल तोहरे मान का नाई है, औरो चार जनी बोलाए लाओ। हाँ अम्मा, बोलावे के परबे करी। या भैया, किराया भाड़ा दे दियो या जाए अपने राही, और चलो पानी धानी पियो सब है। चली का खटिया उटिया डरियौती नाई का ताकत हियो। पहिले बैठक के इंतजाम करो, तब सामान उतारी जाई बादी मा। हाँ, चली का पहिले पानी धानी के इंतजाम करो, खटिया उटिया निकारो, और सर सामान हमरे तीनों जनी यहीं बैठ कर रखाई था। ठीक है, ठीक है। भैया लोग, बहिनी लोग, अब और भौकाल मा रही है बुढ़िया। मने भावे देखा तो कितना ला है तीज त्योहारी। उतरू रे भैया। हाँ, हाँ, वही उतरी था। आज तो तीनों अजिया सासू माँ के यहाँ से तीज का त्योहारी आया है। कल मेरे घर से आया था, आप दोनों के घर से नहीं आया। देखा थे मोइली कस ताना मारी। हाँ दीदी, सही कहे। एक ही घर में जब दो बहनों का शादी कर दो, सगी दो बहनें एक ही घर में जब देवरानी जेठानी बन के आ जाती हैं, तो अक्सर भाई लोग यही करते हैं, कुछ लेकर आते ही नहीं हैं। अभी तुम लोगों की शादी अलग अलग हुई होती ना, तो तुम्हारे घर भी जाते, उनके घर भी जाते। अब बड़कुआ बहू, अरे हमरे लोग का भावे यहाँ, अरे चाह पानी बढ़िया निक का बनाओ, ढेर कुल दूध डाल के अदरक खून का। जी दादी माँ, मैं ही बनाऊँ? हाँ, हाँ, तू ही बनाओ। और देखो का कोयली फुहरी ना कह दियो बनावे, नहीं तनी भर दूध छोड़ के जैसे बरधे मूत बनाई दी, चौर धौना पानी यस चाह। अच्छा बूढ़ा बड़ी होशियार है, जितना दूधवा डारब उतने तो चहिया नीक बनी, जब ना ढेर डारे देती तो मूत घत रही नहीं। चुपाई मार दीदी, नीक बा, हमन का छुट्टी मिल गा है। ए हाँ रे, ढेर नहीं बात का बतंगड़ बनावे लायक नहीं, बुढ़िया दूसर कौनो काम दे दी। वह तो कही थे दीदी कि फुहर कहा थी तो फुहर बन के सुन लियो। खूब दूध डारी का और गाढ़ का स्पिट्टर चाय बनाए। हमको नहीं आता स्पिट्टर चाय बनाने। प्लीज कोयली, यहाँ से जाना मत, खड़ी रहना। स्पिट्टर चाय हमको नहीं आता है बनाने, बता देना। का भा हो मझिलको, अभी यहीं ठाढ़ी है, अरे चहिया पनिया भेजवाओ भाई मन करती। अरे देखत हूँ बड़कुआ बहू से कहेन स्पिट्टर चाय बनाओ, ढेर कुल दूध डारी का है, तो कहत बा हमरे स्पिट्टर चहिया नाई बनावे आवत। मने ई बताओ, ई शहर कहर का हुआ कि कहाँ खुआ? शहर मा तो और स्पिट्टर चाय पी जात है। हाँ, और का, गउँवा मा तो तनिक संचिक चलत परत है, बकिल तो शहरवा का मनई अंधाधुंध दूध डारी डारी बनावत है। स्पिट्टर चाय नहीं आता है बनाने। तब का आता है बनाने? स्पिट्टर चाय नहीं जान पावत ही। तुहैं गुनी ढंगी जान के कही है स्पिट्टर चाय बनावे। तो प्लीज बनता कैसे है ये बता दो। आ जाओ भली भर खाली सहियर का तू हो, स्पेशल चाहिए कही जात है इंस्पेक्टर। ओ, स्पेशल चाय। क्यों बुढ़िया दादी लोग, आप लोग स्पेशल चाय नहीं कह पा रही थी, इंस्पेक्टर इंस्पेक्टर कर रही थी। हाँ हाँ, वह जौन तैं कहत है, वह चहिया बना। ए मोइली, यार मोकर। हाँ दीदी, का हो? आओ चली भाग चला जा चुप्पे से ममोन लगा, बनावे दिया ना। अब तो बनइबे करिहैं जब बताइ दिहू। अरे तो वह तो कही था बनौती नहीं, मारी मारी कोनो हमरे लोग काढ़वावा है। आ चली भाई ममो बगले खड़ा हुआ जा, हाँ। चल दीदी चल। ओ देखो हो दोनों मिली चल दी। जाए दो, जाए दो, बड़कुआ बहू कैली। अब क्या होगा दादी जी, दोनों लोग तो चली गईं, अब फिर कुछ आप लोग आएंगी कहेंगी अंट संट तो मैं समझ नहीं पाऊंगी, और वो लोग थोड़ा सा हिंट दे देती हैं तो मैं समझ जाती हूँ। अरे तो इंस्पेक्टर चहिया बनाओ, ओकरे बाद मा कुल रेडीमेड चीज धई जाई। हाँ, चहिया बना डार बढ़िया, ओकरे बाद रेडीमेड चीज खोल खोल धई जाई पाकिट वाला। तो आप लोग ही रखना रेडीमेड ओट पता नहीं कौन सा चीज। चलो हो, ये चाह बनाए देउ है बहुत बड़ी बात है, कुछ जानी पावत ही। बनाओ चहिया, रेडीमेड चीज अब आई है अंधन धनिया। ठीक है दादी जी, जाइए आप लोग। चलो हो, आधा सामान टराली मा धरा रहि गा है, बैठ बैठ चलो रखावा जाए। अधवा तो खटिया वाला का कुल लई गई जहाँ भाई बैठा है। अरे कुल कहीं तनिक सुहतावे, हम कहेन ठीक है जाओ वहीं भाई लगे हमरे सुहताओ तोहरे लोग, और चलो हमरे लोग रखावा जा का करे खाए। हाँ चलो। ओ my God, इतना सामान आ गया है कि मामा लोग जहाँ बैठे वहाँ आधा सामान रखा हुआ है, अब आधा भी ट्राली में ही है, बुढ़िया जा रही है रखाने। ई नरदहवा और चिरकहवा वाली मेहररुआ हुआ का, दोनों जौन सड़िया पहिने ही? हाँ, हाँ, बड़के मामा, इन्हन दोनों हुआ, इन्हन दोनों का मेहररुआ। और जौन हमार वाली पतोहिया बा, उ चाह बनावती बा किचन मा। एकदम घरा भर से अलान ही अलगे इन्हन दोनों। करिया ही दोनों तो अलान रहबे करिया। हे, हे मामा, करिया मनई सूरज के जुआत, गोरहर मनई, अब्बे मुँह से निकल ही जात बब्बा कहि दिया। ए, मर्दवा, ई तो बड़ी फुहर देखात ही। अरे, उ कुल देखई में लागत है, कितनी बड़ मनई देखात ही। और बहिनी दतुला, हाल चाल ठीक है? कहिया आयु नैहरे? ए, हम तो अपने दतुली भयनमक देखबे नहीं किहन। अरे मामा, हमार दतवा लागत है तुही पर आ रहा, खानदानी असर है, मामक परिया दाता है। अरे तो का भा बहिनी, हम परिया मामक परा है तो ठीक है। यन्हा आए मामा होई जात होई 15 हियन, वही रक्षाबंधनवा में आई है तब से अपन रहि गई। अरे मामा पाँव भारी है ना, सोची था सौरिया निबह जाए तब जाई। कै लड़िकवे पहिला सा बहिनी? अरे मामा आठे ठौरा तो। चलो ठीक है, जतना ऊपर वाले दिया उतना ही नीक है। हाँ मामा, जेकरे भाग्य में रही तही तो पाई। मामा एक ठो हमरे भाई, जानत हबो, पिंटुआ, वही पिंकिया के बाद भाई ना है मामा। हाँ, हाँ, तहार वाला तो सुने रहन हमरे लोग। सुना गवा गए रहा, आए नाई पावा गए। तीनों जने एक एक सेट कपड़ा पिंटुआ के संती ला है। जीजी, ललका जीजी तो मारी लइ गई बाऊ। तीन तीन सेट कपड़ा पाई गए उनका पिंटुआ। अरे तो का भाई, जही के भुइयां तही पाई, हमरे तोहरे थोरो ना भाई की पाई बा। मामा, हमरे आठो ठौरवक। बहिनी तोरे आठो ठौरवक लावा गा है, एक थान कपड़ा लइया है। हाँ, वही थनहवे में से कटा कटा कुलिन के एक में की सिवाय दिहे बहिनी। जा मामा, थान है कपड़ा के आजकल पहिनावत बा, मने एक्का में की पहिना देबे स्कूली ड्रेस हुआ का? का करे मामा, एक हो जीजी, अलगे अलगे खरीदता त महंग परत, थनवे कटाए लीन। हाँ, और का जुगाड़ लगाए लीन। मामा हो पनिया पियो सेराय, ओ भुलाए गए। चहिया पियो ना सेराय जाई। करे तोरे बहुत देखात है कोयली, कहाँ है भाई चहिया बना रही, अभी बनौती भाई। जनते है नीक का दूध ढेर कुल डार के खौलावेली। अरे हम कहन कियन फारवट जान के बूढ़ा लोग वन्हा कहे रही कि चहिया तू ही बनाओ, तो हालिस भजवाए दिए हुए। खटिया तरा धई के भुलानी हो सब है तो हम होसवाए दी मामा की पियने न सेराय जाई। मामा, हमरे पतोहिया बहुत नीक चाह बनावेली, खूब दियर तक खौलावेली कड़ी कड़ी चाह। तब्बे दियरे होत है। चलो आज बड़कू बहू के हाथे के पी ली थे, बिहान नरदहवा चिरकहो मेहरारू के हाथे के पी लिया। हाँ, एन्हरो दोनों के हाथे के पिए खा भाई। हे दीदी, ढेर कुल दूध हमरे लोग मांग के ढेर कुल डारा जाए कि जने इंस्पेक्टर बढ़िया बनाए। तब और का, दूधवे में चाह पत्ती डाल के खौलावा जाए लिया। ओहो मामा, एक ठो बात कही। तोहरिया मना मा कब्बे से कौदत है, तहार सकलिए देखे लागत रहा। अच्छा कहो, कौन बात हुए? यह बात हुआ मामा कि बड़ा खर्चा बर्चा कर डारे अब की। हर सलिया ऐसे तिवहरिया ला लाइबो, आधा समनवा यहाँ गांजा है, आधा अभी टरलिया में परा है, बूढ़ा लोग रखौते हैं। आ मामा, इतना का करे लइया, बूढ़ा लोग हमरे लोग का जिए नाई दिहे सुनाए सुनाए। यह बतिया हमरे मन में रहा मामा कब से। मामा, आजे डोलबो बिहाने बूढ़ा लोग हमरे लोग का सुनावे लगिहैं। देखे मामा, इनके लोग का, कस जरी मरी इतना इतना सामान लइके आ हो। अब देखो पतोहा लोग, यह कुल के गारंटी तो नाई लिहे है कि तोहरे लोग के सथवा हमरे लोग के बहिनिया काव करिहे काव नाई। तोहरे लोग किहाँ से हर साल आवत रहा, एक आध साल हमरे लोग नाई लाए पावत रहन, तो बहिनिया कहाँ पतोहिया ताना मारत ही। तो हमरे लोग सोचन कि चलो अब की हर साल का संती लिहे चली। अरे तो मामा, तेते पाँव पसारते जेते लंबी सौर। नीक कहन ना जीजी। हाँ, बहुत बढ़िया गठाई दिए। देखत हो मामा, इनके लोग का पता ही नाहीं है कि हमरे मामा लोग 150 बीघा के जोतार हैं, किसान मनई हुए। सही हो, अपने लोग का बहिनिया कहली पतोहिया कुल जर मरिहे देखी का, इन्हरे इहे मेर हई। अगले साल और लावा जाई। अरे मझिलकू मामा, अगले साल और लावा जाई, बिकाए जाबो। ए, करिकी ढेर सुनात हो। अरे भौजी लोग, ऐसे खड़े खड़े मामा क मुँह देखबू, मने अभी चाह ना पानी, का होई गा उनका चाहिए बीरबल का खिचड़ी उचड़ी का? अरे अब तो जाई का लइयाओ पिए मामा हमरे। ए हाँ बहिनी, भुलाए गए रहन। ए कोइली मोइली, जा फटाक से चाह ला मामा का। अरे जाओ लाओ, कान का बूढ़ा कहत रही रेडीमेड चीज, वही पल्लव के लगा से अनका गा हमरे दोनों जनी। जाओ रेडीमेड चीज ऊच लइका आओ मिला। हाँ, तोहरे लोग बूढ़ा का पतोह हो, बूढ़ा का भाषा समझबू। जाओ लइयाओ रेडीमेड मिला। बुझरौ लोग रेडीमेड नाई जानत हू है, नमकीन पापड़ चिपिस, इहे कुल इस्कुट बिस्कुट बोले। तो इस्कुट बिस्कुट बोले तो जा लइयाओ। जाइत है मामा लइका आइत है, हमरे पतोह देखे कुल, अरे ओकरे लगा जावा नाई चाहत। बड़ी बड़ी लीला है हो। बहिनियन का गलती अपने लोग का नाई रहत है, नन ऐसन हई। कौनो डाल डाल ही तो कौनो पात पात ही। हे जेठानी, अब मामा लोग के मुँह ना ताको टुकुर टुकुर। अब बूढ़ा उढ़ा यहाँ बनाए दी हैं। अब ऐसे सामान ढोआ ढोआ ले चलो कोठरी मा, अभी टरलियो मा आधा पड़ा है। अरे तो मने कौनो अकेला हमरे नाव लिखा है का? दुई जनी चलो टाली पे चढ़ाओ और दुई जनी चलो पकड़ाओ, तब सामान आई। और चलो हो ललका जीजी, कोइली मोइली अदतुला बहिनी है मामा का खातिरदारी करे। मामा हो, हमरे लोग जाए थे टराली के सामान उतारे और जौन ला हो, और जीजी चहिया लइका है तो अनहु पठाई दिहो वहीं। बड़ी करियर पटेदारी है आपस मा। हाँ, ठीक है, ठीक है, जाओ तोहरे लोग उतारो सामान, आवे दो यहाँ तक चहिया लइका तब पठाई दियो। चलो ललका जीजी, चलो दादा।